झाड़ू मारत रहन। अरे हम कहित है, तू सुबेरे सुबेरे झाड़ू वाड़ू ना मारा करो। नीक के नहाए धोए के मेकअप सेकअप कइके वहीं अपने कमरा में बैठी रहो। दुइनो जने का नाश्ता पहुँच जाई, कामे के टेंशन ना लिया करो। छोटको, ओका खातिर हम और मझिलकी हैन, उ कुल होई जाई। अरे हे दीदी हे, धीरे धीरे हमहू काम वाम करे दियो। आए एक महीना होई गए, तोरे सब बड़ी बड़कवा हुओ, तनिका काम वाम हमहू करी। तोरे सब काम करो, हम बैठी रही, ई कुल थोड़ो ना नीक लागत है। नाई कुछ तो सुबेरा झड़ुइये मार दिया करी। जानत ही छोटको, जब हमार गवन आए रहा, तो बूढ़ा हम्मे 4 महीना ले काम नाई करे दे रही। कुल काम चाची और बूढ़ा लोग मिलके आपन कइ लेती रही। और जब मझिलकी आए, तो हम जस देखे रहन, वस हमहू किहन। ए छोटको, अब दुइ दुइ जनी करवैया हई, तो काहे तू परेशान होती हो? हमरे सब कइ लेबे। जे दिन मिलत बा आराम, ते दिन कइ लियो। ना हुए अपने मर्द के साथे कहूँ निकरी जाओ घूमे टहरे। जाओ पानी पूरी खाइ लियो, समोसा खाइ लियो, अपने मर्द के साथे चली जाओ हनीमून पे, गोवा या शिमला। हमरे सब जब आए रहन तब इतना पैसा कौड़ी नाई रहा, अब तो जमाना होइ गया, अब तो पैसा कौड़ी कुल बाटे। अब तो घर में तीन तीन मर्दे कमाए वाला हैं। जानती हो नाई दीदी, हम कहेन रहा एक जने के हमरे टाइमिये नाई है, कहेन रहा कि चलो नैहरे घुमाई दियो। इनकी अम्मा का फोन आए रहा, चलते नैहरे घुमाए लो, तो कहेन कि 20 साल 25 साल से नैहरे में तो घूमत ही रही हूँ, अरे दुआरे अब रहो। अरे नैहरो कौनो घूमे वाली जगह हुए? जाए के हुए तो शिमला जाओ, बनारस जाओ, कश्मीर जाओ, गोवा जाओ, का जनी का नैहरे जाती हैं। एमहन देवर जी के कौनो गलती नाई है। तू हरदम माई माई करबू तो रिसिहे परी हैं। कहो हे दीदी, तोरे सब बियाह के बाद कहाँ घूमे टहरे गए रहू? अरे दुलहिन, हमरे सबके समय में अतना उहे नाई रहा कि कहूँ जाई घूम टहरी आई। सास ससुर के सामने मर्दे मेहरारून से बोले में सब शर्मात रहा। तू कहा थी कि घूमे टहरे के कहाँ जात रहा? दवाई ववाई खत्ती जाए के रहत रहा तो तोरे मर्दे के साथे चली जात हन, हमरे तो उहू खत्ती शर्मात रहिन। अरे बहिनी, इनके सबसे नीक तो हमरे ही हइन। अच्छा ठीक है छोटको, हम जाई खाना पानी बनाई ली, तू जाई के अपने कमरा में आराम करो। चाय पकौड़ी बनाई के रख दे, ले जाओ खाए पी लियो, नमकीन बिस्कुट रखा है, कुल चीज खावा पिया करो। देखित बा कि दुबरान चली जाती है, तो खावा पिया करो। का करी दीदी, खाइत पीत तो हइये है, लेकिन का करी, हमरे देहिये नाई लागत, बचपने से हम ऐसे दूबर पातर हई। चलो ठीक है दुलहिन, तू जाओ अपन आराम करो, मझिलकी कपड़ा धोवत है, हमहू जाई खाना वाना बनाई ली। बताइत है बहिनी, हमें बड़ा नीक ससुराल मिला है। एक जनी हाथे से झाड़ू छोड़ ली, एक जनी कपड़ा छोड़ ली। हम तो भगवान से मनाइत है कि सब बिटियन के ऐसे ससुराल मिले के चाही जैसे हमें मिला है। हे नौकी दुलहिनिया। का हुआ अम्मा? दुलहिन हले फल वल ले लियो, सेब संतरा केला खाई लियो, अपन अपने लगे रखे रहो, जब मन का तब खावा पिया करो। इनके अपने देही दशा का ध्यान रखा करो बहिनी। जाओ अम्मा, तू का जनी का परेशान हुए लागियो। खाना पानी खाई पीत तो है, का जनी का करे तू ई फल वल लावे लागियो है, इतना महंग आवत है। ए दुलहिन, महंग और सस्त के ना देखा करो। हम तीन तीन मर्दे कमात हईन, खाए पिए पे ध्यान रखा करो। देखे न कि कल तोरे चक्कर आवत रहा, कहेन ले चली फल वल अपन खावा पिया करो, तनिका अपने तबीयत के ध्यान रखा करो। देखो ई बुढ़ंचा के, किस देवरनिया खातिर परेशान है और हमरे सबका बुराई बतवाती है। हे अम्मा, ई कुल दीदी उदी लोग खातिर लाए हो कि खाली हमरे ही खातिर? अरे बच्चा, दीदी उदी का करिहें? देखत ही कि दिन दुगना रात चौगना हुआ जाती हैं सब जनी। का करिहें फल वल खाई के? तो वही नई नोसर ही, तू कायदे से खावा पिया करो। उन्हन बहुत दिन आई होई गए हैं, पुरान उरान होई गए हैं, अपने मर्दन से मंगाई के रखे रहत हुई हैं खाए पिए खातिर। वही में से दू दू ठू तीन तीन ठू निकाल के दे दिया उन्होंने लोगन के, तू अपन खावा पिया करो। का हो बूढ़ा, छोटकी पतोहे के काजू बादाम खवावती है उ? अब्बा चलित बाय, बड़की दीदी से कहित है कि छोटकी पतोहे के काजू बादाम खवावती है, फल लाई के खवावती है, और हमरे सबके दाई में इनके कुछ हटबे नाई कीन रहा। ले जाए के ई कुल घर में धई दियो। ठीक है अम्मा, जाइत है। जाई बहिनी, हमहू तनिका खेती बारी घूम टहरी आई। हे मझिलकी, ई का धीरे धीरे चुप्पे चुप्पे ते सुनत है? हे दीदी, हम तोरे लगा आवत रहन, कावे रहन कि अम्मा बदल गए हैं। अब अम्मा बदल गए हैं, जैसे हाथ गोड़ रहा, मुंह पेट रहा, वैसे कुल तो है। अरे दीदी, वह मियाँ नाई बदली हैं, बूढ़ा अब दुई लागी। छोटकी पतोहे के काजू बादाम फल वल लाए के खवावती हैं। भाव बढ़ी गए है, अब हमका तुका कम माने लागी हैं। अइसन कउनो बात नाई है, तू पगलान हउ। अबहीं छोटकी नई नवेली आए है। अरे बहिनी, बड़ा तेज घाम है, बड़ा तेज गर्मी होत बा। अबहिनिये से ही ऐसे है, अबहीं तो पूरा गर्मिये बचा है। ना लूह चलत है। आ छोटकी दुलहिनिया के बोलाई, आवे सड़िया देख लिए कहे रही। अरे गर्मी में पहिने खातिर हल्लुक हल्लुक साड़ी लई आयु। अपने मने जौन सोझान तौन लई आए, देखी नीक लागत है कि नाई। दुलहिन, हे छोटकी दुलहिन। का हुए अम्मा? हम जानत रहन कि तू घामे में से आवत ही, पियासी होबू। चलो घर में पानी रखे है, पी लियो। हाँ अम्मा, बड़ा नीक साड़ी बाटे, लई जाइत है हम घर मा देखित है। अरे हे छोटको, तुहें एक चीज बतावे के रहा। बूढ़ा से सुने रहन कि देवर जी के परा पाए रही। अरे हे छोटको, तुहें हम अपने बूढ़ा के हार देबे रहन, खानदानी हार हुए। कहो अम्मा, हमरे सबका नाई दिहु रहा और छोटको के हार देबू खानदानी। अरे तोरो सबके टाइम में जौन रहा तवन देहे रहन, अब छोटको का दई दियई, कुछ अबहीं देहे नाई है। लाओ अम्मा हरवा दई दियो, देखी केस बा खानदानी हरवा। हाँ दुलहिन, दीत बाय हरवा, बहुत नीक हार बाय, देखी हेरवायु ना। देखो दुलहिन, ये हुए हरवा। देखो दुलहिन, ये हुए हरवा, बहुत सिरज के राखियो। हाँ अम्मा, बड़ा नीक हार बाटे। ठीक है दुलहिन, लई जाओ आपन रखो। भैया बहिनी लोग वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।